जरे जा, यतना कस के गर्मी है और मच्छर काटत है, कैसे नींद आवे है गर्मी में? काटत है, काटत है, मारी धर जा। ई का हो ललका, ई तो अच्छा नाई किहू तू। मने हम सुतियन तो हमरे ऊपर मच्छरवा बैठा रहा कि तोहरे ऊपर बैठा रहा, मारी चट से हमरे लाग। का जाने कतका तोहरा आँखी हो दादा, कि तोहरे इतना उहाई लागत है, इतना कस के गर्मी है, मासा ऊपर से नीचे हाथ हाथ जरे जाए, आ तोहरे उहाई धई के दावे है। अरे तोहन के यह जुनिया कौन लड़ाका धरे है रे? तोहन लड़े बैठा हो कि सूता हो? अबे जे सुनी बाहरवा तो कही जुनिया ने लड़त का होई? और तू लड़त ही टपा टप टपा टप। यह मियाँ यहाँ सूता था, यही नाते तो हमन के लगा नाई सूती था, ये नींद भर ना मारा पीटे लागत ही नींद में, यही नाते हमन के लगा नाई सूती था। यही नाते आज हम तुहा कहन कि इनके लगा सूती जा, कहीं हम मारिया क्लास हम वही भुइयां गिरन। अच्छा चुपचाप कइके मुँह बंद कइके सूता, और सुबेरे उठिया खा जल्दी से, चले खा गोहूँ काटे। हम कहूँ नाई जाबे गोहूँ वहूँ काटे, हाथ वाथ फाट जात है, आ कुल नरई भर हाथ में गड़ जात है। अब आओ वहाँ से बर्तन माजो बनाओ खियाओ, हम कहूँ नाई जाबे, हम घरे रहबे। बड़की जीजी, अगर ललका नाही जइहें तो हमहूँ नाई जाबे, जायो ही, हम नाई जाबे। बूढ़ा के लियाइ लियो, तू चली जाए, हम नाई जाबे। तोहरे नाई जाबो तो हम जाब खेते, तोहरन का काट दाक लायक, तोहरन का खाली खवाई घरा बैठा बैठा। जाओ चाहे ना जाओ, अपन अपन बांट वांट दियो और अपन अपन करत जाओ, हम केहू नाई कह के नाई दिया। हे सुना बड़की जिज्जी, सुना ये, जब तक हमार मर्द बाहरे रहत है और कमाए के लाए लाए दियत है, तब तक तो तोहरे बोली नाई निकसत है। और जैसे घरे आके बैठ जात है, तैसे तू तमाम बात सुनावे शुरू कर देती हूँ, बांट लियो, बांट लियो, बांट लियो। काहे बड़की जिज्जी, ललका नाई गोहूँ काटे लाए थी? लइके जाओ अबकी, वनही गोहूँ काटे, वनही से बन्हाओ, वनही ढोआओ, ढोआओ, हम नाई जाब अबकी। तोहार गोहूँ काटे और चाहे तोहार गोहूँ ना काटे, हम नाई जाब गोहूँ काटे। सुनियो, हमार मर्द सऊदी से रुपया लगाया था कमाए कमाए, और तोहार 2 महीना 4 महीना जाके कमाए दे दिया था, तो वही तू ज्यादा गुमान की है हियो। और जब सऊदिया के रुपया आवत है मोड़िया मोड़िया, जब खरीदत ही, लियत ही, उधारत ही, तब नीक लागत है, हम नाई जाबे। तो दोनों जनी नाई जाबू, अब हम कही था बनवारी से कि ऐसे ऐसे दोनों जनी कहती हैं और हम नाई जानी। तब दोनों जनी खाली घर बिलवावे पे लपटियानी हैं। अब दोनों जनी घर बिना बिलवाए रही हैं नाई। वो सऊदी के रुपया कहाँ है और वो बम्बई के रुपया कहाँ है। भैया लोग, अगर हमार कॉमेडिया वीडियो पसंद आए हो तो हमरे चैनल का सब्सक्राइब, लाइक, कमेंट, शेयर जरूर कर दिहो। और ऐसे हम अगले वीडियो में फिर मिलब। हाँ भैया लोग, बहिनी लोग, अगर हमार जिज्जी कार्टून वीडियो आप लोग का पसंद आइल होई तो हमरे चैनल का लाइक और सब्सक्राइब जरूर किहो। और ऐसे हम अच्छा अच्छा वीडियो आप सबके खातिर लावत रहब।